ये अम्मा, देखो घर में है कुछ, लइ आओ खाए ली तो बहुत कस के भूख लाग है। अरे हमार पुतवा, घर में कुछ नाहीं है खाए कहिए, होत तो अब्बे तुरंते तुहें लाइके दइ दीत। दुलहनिया से कहे हन, अब जाई लकड़ी काटे, लकड़ी काट के लइके आई, बेची कुछ लइके आई राशन पानी, तब बनाई लगे खावा जी सब जनी। हाय रे गरीबी, कैसन कैसन दिन देखावत हमन कहिए। हमार तबीयत नाहीं खराब रहा, पहिले हम नीक सूख रहेन, तो जात रहेन कहूँ से कमाए लावत रहेन, आपन बनाए खाए गुजारा होइ जात रहा। हाँ हमार बच्चा, वह तो जौन पैसा कौड़ी रहा तौन तोहरे दवाई दर्पण में लाग गए, या शायद कुछ नहीं बचा है घर में। अच्छा ठीक है अम्मा, बोलाओ, बोलाओ, वक्का जाए लकड़िया काट के लावे, कहूँ से व्यवस्था करे। दुलहिन, या दुलहिन, जा जंगलवा में से लकड़िया काट के बेच लावा बहिनी। जाइत हन अम्मा, अब तू झिनकू के बापा ख्याल रखेव। जा दुलहिन, जाओ काट लाओ, तनी ढेरे काट के लइके आयो, ताकि बिहान ना जाए के पड़े। बिहान बनवारी के लइके जाए के दवाई आने। अच्छा अम्मा, ठीक है, कोशिश करबे। अब हम मेहरारू जात केतना लकड़ी काट पाइब? दोनों जने रह जात तो हाली हाली काट लेवा जा ढेर कुलिए। एक तो हमरे डेरो लागला, जंगले मइहाँ बानर, भालू, बाघ कुल बहुत रहत है। जा झिनकू क अम्मा, जब तक हम ना ठीक होइत हन तब तक अकेले गुजारा करो, भगवान पे भरोसा रख्यो। कौने भगवान पे भरोसा करी झिनकू के बप्पा? मने वन्ना नहीं देखात है। हमरे घर में एको रुपया पैसा नाहीं है, कौनो ओर से व्यवस्था लगा देते तो हमरे गुजारा हुअन करत। ऐसन नाहीं कहा जाला दुलहिन, भगवान किहाँ देर हुआला, बाकी अंधियर नाहीं हुआला, कहियो न कहियो कौनो रास्ता जरूरे देखइहैं। अच्छा ठीक है अम्मा, अब हम जाइत हन, झिनकू के बप्पा ख्याल रख्यो बढ़िया सही है। इहे एक ठो झुरान पेड़ गिरा है, लाओ यही में की काट लीत हन। अरे माई हो, इतना मोट के पेड़ है, काटत काटत पूरा हथवा गोड़वा पिराए लाग, बहुत कस के प्यास लाग गए। हे भगवान, तू कहाँ छुपा बैठा हो, हमार दुख नाहीं तुमसे देखात है। दया करो माँ, दया करो, अब तो हमरे पे दया करो, दया करो प्रभु दया करो, अब तो दुखिया पे दया करो। हे बनसपति मैया, हम रोजे तोहरे शरण में आइत हन, कौनो चमत्कार कइ दे महतारी, हमार दुख कट जाए। सबके करमवा में राज लिखल हो प्रभु, हमरे करमवा गरीबी जी। हे भगवान। स्वामी, देखिए, इस घनघोर जंगल में किसी स्त्री की रोने की आवाज आ रही है। हाँ पार्वती, मुझे भी सुनाई दे रहा है। शायद कोई दुखियारी होगी, बेचारी रो रही होगी। चलिए प्रभु, चलकर देखते हैं बेचारी का क्या कष्ट है। आप भी ना देवी, जहाँ भी किसी की रोने की आवाज सुनाई देती है आपको, आपका मन पिघल जाता है। तो क्या करेंगे प्रभु, संसार हमारा है तो संसार के लोग भी हमारे हुए ना। अब हम लोगों के होते हुए कोई दुखी कैसे रह सकता है? चलिए ना प्रभु, चलकर देखते हैं। ठीक है देवी, मैं हमेशा आपके सामने हार जाता हूँ। चलिए, चलकर देखते हैं। ए बहिनी, अब यहाँ बैठे गुजारा नाहीं है, लाओ धीरे धीरे काटी, हमार दुख सुने वाला केहू नाहीं है। हे भगवान, ई हमार भरम हुए कि का हुए, ई हम का देखित हन? हमरे अखिया के समनवा जैसे भगवान भोलेनाथ और माता पार्वती खड़ा है। आप सही कह रही हो बालिके, हम वही हैं जो आप सोच रही हो। प्रणाम प्रभु, प्रणाम माता जी। अखंड सौभाग्यवती भवः। सदा सुखी रहो। उठो बेटी, बताओ, इतने वीरान जंगल में क्यों रो रही थी आप? क्या कष्ट है आपको? हे माता, हमरे पति का तबीयत आज 15 दिन से खराब है, घर में एक अन्न नाहीं है खाए कहिए। हम रोजे आइत है यही जंगले में से लकड़ी काट काट लइके जाए बेचित हन, लेकिन तब्बो खाए भरे के पैसा नाहीं मिल पावत है प्रभु। तो बताइए बालिके, आप हमसे क्या चाहती हैं? हे प्रभु, कृपा कइके हमार गरीबी दूर कइ दिया जाए। तथास्तु। ले जाओ बेटी, ये बहुमूल्य धन है, इनसे आपके सारा कष्ट दूर हो जाएगा और आपके पति का बीमारी भी दूर हो जाएगी। धन्य है प्रभु आप दोनों। चलिए नाथ, नहीं तो विलंब हो जाएगा। प्रणाम माता जी, प्रणाम प्रभु। सदा सुखी रहो।